पता न कहाँ दिन भर घूमत रहत हैं, जवन है कोई घर दुआर गन्हात रहत है। इनकर माई है, दिन भर खात रही, खाली पुटुर पुटुर बोले, कह के चलत रहे, एक बार चुटकैली कि नहीं, चपर चपर। क्यों रे? एक काम न धंधा हमहू न करब, आपन मोहारा मुँह बटोला न बटोरा, एको काम न करब। इतना चूड़ी फूट गया, हाथ में चूड़ी नहीं ना। अब ये नदी करू पता कहाँ घूमत रहत हैं। आ जाई देखा बताई हम ना, आवे पहले घरे। क्यों रे? अरे राम रे। क्यों रे? राम रे। दिन भर जा, कुछ काम करे या न करे, कुछ लोग पिया खिया नहीं है। आ जा कमाई के तू। क्यों रे? कमाई के आ जा, जौन हो गया। तू अकड़ तो कब देखी? काहे ना अकड़? तू कमाई के आ जा, सब देश दुनिया हमें कितना थूकत बाटे जौन हो गए। का कमी तो कमी नहीं ना, हमरे हाथ में एको चूड़ी बाटे, गोड़े में देखा था बिछुआ टूट गवा बाटे, एको बाटे, सुहागिन मेहरारू ऐसी रहत हिन जवन हो गए। का देश दुनिया तो दे दी है का? देश दुनिया ना दे दे, तू दे दे ना, भतार हमारा कमा के ना। ओसे तो का मतलब बा? तोहन दे से मतलब बा ना? ए, कितना बार दे रहे, तुम दे, कई बार दे रहे, तो कुल तो दे देता। खाए खाए खाली मोटान जाता, फैला जाता। अपने शरीर देखा, हमार जिन देखा, हम कैसे झुरा चली जाती, मरत चली। तू जवन हो गई, खाली खाए खाए कुंडा के मोटान चला जा, जा, चट्टे खटिया तोड़ा, चट्टे कुर्सी तोड़ा। उनकर दुआर देखा, उनकर दुआर देखा। भांग पिए हो का, इतना करत हो कब? ढकोल के त आई है ना, त हमें देखावे करे हम भांग पिए है। ये जावा करा, 10 ठे बेवड़ा के लगे बैठ जावा करा, बस पिया करा। दूसरे के माई बहन बखाना करा। वह का कमी बाटे तो काहे ना कमी बा? ये दू ठे चूड़ी हम पहले से हला ला, इहो लग जा। तोहरे कमाई ना जुगात, हम ना पहिने चूड़ी चूड़ा का, कुछ ना पहिने, वैसे रहा भाई। के दे रही? अपन जात चिन्हावत है। के दे रही? के दिहे रहा? हमार नैहरे से लेके आए हो, के दिहे रहा? हमार भाई बाप जानत हन, तू ऐसन है ना, पियरा बेवड़ा ना, कि तोर संगे बियाहवे नहीं करते। ले जा, हमें ये तार ना चाहे, कुछ ना चाहे हमें। केकरे चढ़ाए में चढ़ी हो, कुल चूड़ी फांक देते हो। केकरे चढ़ाए में चढ़ा? गली गली तू जाए घूमत है, हमें के चढ़ाई दे? कुल दुश्मनी चुड़िया बा हमसे भी तुसी। टोपी लगाई के बन जावा बड़े बाबू, ये दुआरे से वो दुआरे, वो चाहिए, वो चाहिए। और मेहरारू को पूछा था, तो चाय पिए कि नहीं पिए? अच्छा, कहूँ लड़त ना है, तो लड़त नहीं है हमसे। तोहर करतब लड़वावत है। कुछ चढ़ाए का तो का? चढ़ाए बाटे। जितना तू करत है, हमें ना पता चला, केहू रान पड़ोस से हम बताए ना, तार पर मन से तू का करत बाटे? अबे हम सबसे बताई थे, हमारे नहीं लड़त ना हमसे। हाँ, बतावत है ना, वो फायदा उठावत है, ना लड़त है। वो तू उठावत फायदा। उठावत है, वो फायदा। उठावत है। हम कुछ ना जानी, हमें आज हमार बिछुआ टूटा बा, हाथे में 2-2 दर्जन हम चूड़ी पहिनब, 3-3 दर्जन पहिन ले भले, लेकिन ऐसी कम हम ना पहिनब। ई एको महीने ना पहिने? एक महीने से नहीं मतलब बा हमें, जब हमार चूड़ी कर जाए तब हमें चाहे, हमें चाहे, चाहे हमें आज चलो चूड़ी पहिनवावा, हमें बिछुआ खरीदा और साड़ी हमें तीन चार ठी चाहे, साड़ी भी हमार फट गई बा। ऐसे साड़ी के पहने थे चकती लगाई लगाई के, ऐसे क्यों पहने थे बताओ, हम चकती लगाई लगाई साड़ी पहने थे। जब तोहार चूड़ी करिया हरदम पहरबू ऐसे, इतना पैसा कहाँ से आए? 25 साल पहले सब ऐसे साड़ी पहनत रहन फटी फटी, लेकिन आज के जमाना में क्यों ना पहने, लेकिन तोहरे राज में हम पहनत है साड़ी। चल तो अच्छा स्टील बनवा दी क्या? स्टीले बनवाई गंदे न होए, चमकत अपने रहे। माई बहनी तो स्टील के बनवाई के, हम ना पहनब स्टील के। स्टील के बनवाई दे ही। इनके कमाई आग ले आग, हमें स्टील के पहने ही है। चांदी कह दे हो, ठीक है, वो जगह होत ना। कह दे, कह दिया हमें, अब इतना हम अपने नैहरे रहे, कबो दुख उठाए ना, ना खाए पिए से। शादी हमार माई घर, तवन हमार माई सोना चांदी में पहनावते रहे, लेकिन तोहरे घरे आए, के कहे सोना चांदी के गिलटक नहीं मिलत पहने दिन। अरे जब आवत रहो, ये लगे करवा ले तो ठीक है भैया, कई साल तक तू देखबा, कई साल तक वो देखी है। हमार बाप माई थोड़ू जानत रहन तू ऐसन है, बियाहवे न किया होते नहीं है, तोहरे ससुर नहीं जाए। कुल घर हमरे यहाँ बियाह करे बिना के। अब हम एको शिकायत बचाई ना, अगर हम एको शिकायत एक बताई देई ना, यहीं बैठे बैठे उठवा हाँ, तोहार बियाह अंते के तो हो जा, हमें मालूम बा। का अंते हो जा, तोहरे नहीं है, हम उठा ना है, बेवड़ा पी के जाओ, ओहर मसल्ली करब, ओहर करबै। बेवड़ा ना है, कुल धोई ना आवत है, जौन सब दिन बचावत रहे, वो धोई ना आवत है वो। हाँ, तो हम कुछ ना कहा, चला हमें पायल देवावा और साड़ी देवावा, बिछुआ देवावा और चूड़ी पहनवावा, बस इतना। पैसा कहाँ से आए? अब तू जाना कहाँ से आए? भगवान जन्म दे दिए मनसेधू, हाँ, तोहई सोचे चाहे कहाँ से आए, कहाँ से ना आए, हम सोचब। हाँ, सोचे है। अब एको महीने देवाए ना आवे, सोचे है हर महीने ना पैसा। जाए तो उनसे मांग लिया, उनसे मांग लिया, तब खाना बने, तब तोरे मुँहे जूठ लागे। अब पूछबो न करी कहाँ से बनवा, ई भर ले, ई भर के चल देई। अच्छा, कुल हम तो हर महीने देते हैं, एक महीने तो अपन नहीं मांग लिया। काव दिया हो, काव दिया तू हर महीने, काव दिया? जितना कुछ थोड़ा थोड़ा हो हर महीने तो तू दिए, हाँ? नहीं, तू दिए, हाँ? गए हम जवन हो राखी बने भौजाई मार दे रही, हम पहन के आ रही। पैसा हम दे रहे, भौजाई अरे चला कहिए तू दे रहा पैसा, कबो दे थे रुपया? जब तो सुरती सुपारी खाए से बचे तब तू देबा ना। सुरती सुपारी हम नहीं खाई। अरे राम रे, कैसे चिकन बनत है यार? चिकन बनत है। पैसा हम दे, बताओ नहीं भौजाई तो मेहरारू से चोरी करत है। और भौजाई के भाई कह दे हमरे है ही नहीं, और कहीं भौजाई से तब तू देत है। काहे देत है वो? का लागत है तोहारो? जैसे तू झूठ बोल जावत हो ना, झूठ बोलत है। बोली नहीं आवत है। तो सही कहे सब मिर्ची लागत, हम झूठ बोलत है, हाँ? मिर्ची के लागत है, तू ही मालूम होए, हम तो कुछ बोलते नहीं। कुल तूने बोला तो कब तू बहुत ज्यादा ही बोलत है। ज्यादा बोलते हैं। ज्यादा बोलत है ना? तनी तू उठा, यहीं आवा, यहीं आवा तू। का तू चला करे तू? रच के घरे में चला, 2 मिनट। हम ना जाबे रे। तू देखावे तो चला। हम देखावत है ना, तू चला पहिले। तू ही बैठे। हम बैठे, तू चला, हम तो देखावत है, चला। तू अब तक कान कम खाया हो, घर में आओ हल्ला करबू। तू चला पहिले, कुछ बात बा, कुछ बात बा। हम नहीं सुनबा, हम ना जाबे। नहीं, तू रचिस देखा पहिले, तार माई का की, रचिस देखा। ये तार भौजी काहे होते तो लिया जाता घरे में, हमरे कैसे काहे ना जाता हो? हम तो कुछ नहीं लागे। तोरे नइकी बीमारी आई है वहाँ पे, देख। नहीं, अरे कैसन नइकी बीमारी हो? हमरे ट्यूमर मलेरिया नहीं होई बाबा, हमरे नइकी बीमारी आई है बाटे। नहीं, कहीं देखे रहे का कभी? बिना देखे कह दे भाई, इन्हें अभी भौजी अबे कहीं, हमरा मुँह अबे खोल रहा है भौजी ना। कहीं बच्ची रच की यहाँ आवत, घर में लो लिया जाता। जब हम कहा थी तू घर में चला, तब काहे तू घर में ना जाता? हमरा जब मुँह खोल जाए ना, हमरा जब मुँह खुल जाए ना, तो तुम्हें समझ में आ तोहार का मुँह खुल जाए, खोल दा। तोहरे के नहीं ऐसे ना ही तैसन हम। जो मेहरारू अपने मन ही मानत ना, झगड़ा कहूँ करबे नहीं करते। अरे तब का एमन ओमन तू करत था, हम नहीं करी। नून रोटी तो वही खाई रही। नून रोटी खात है, अरे तब कैसे तब बोलिए बन नून रोटी खात है। उधर नून रोटी खात जिंदगी भर हम कौवा मसाला खाए, आ तोहरे के नून रोटी खाए के तभी भुजाई के। शरीर हमारा बर्बाद कर धई दिया। अब यहाँ ना कौनो नई तू प्लान सोचे है का? नई प्लान सोचे है तो का तोहे बताई का? तू हमरे कहे घरे में नहीं गया, तोहे नई प्लान बताई सोचे तू जा अपन हकड़ा, तोहार आई हो। हम हकड़ा ना, ऐसे तोहरे पीछे छोड़े वाली नहीं है हम। हमके चल के चूड़ी देवावा, कंगन देवावा, बिछुआ देवावा, पायल देवावा, तीन ठी साड़ी देवावा। हमें लागे जितना लोग के पहिनाई देइ थे, आधा दिए दूसरे देइ थे, एक दूसरे में देखा के नया ले अरे कैसे कैसे जिन बोला ना, हमें देवावा तू बस, हम कुछ जानित नहीं। हमें चाहे, देखा हमरे बहनी बियाह पड़ा बाटे। जितना कुल पहिनाए रहे, कुल जन कुल टूटा बाटे, दिन के लिए हमें दे दे, तुम्हें पहिना दे। वो पता नहीं कहाँ होई कि अब हम इतना थोड़ू नहीं कि हम धरे रही का। और जब से आई इल्टे गिल्टे तोहरे आठ का वो चांदी सोना दिया नहीं। तब तो कहते अब चांदी वाला स्टील बनवा दे। हाँ, तो स्टील वाला का कर दे? हाँ, चांदी वाला स्टील के। वो अपने बहनी के लिए जब तोहफा दे आवा, उनके ससुरे, हमें ना चाहे ई कुल। आए ना, इल्टे तो गिल्टे हमरे दे ना आई बाटे। कैसे ना आई ना हो? कैसे ना आई ना? हम मुड़े बार बीन लेब, हमें चाहे बस हम कुछ नहीं जाने। ऐसे हम छोड़ब ना तुम्हें। बहुत बर्दाश्त करे, बहुत। मुड़े के बार भी नहीं है, इहाँ ते टोपी लगा ले तू, का टोपी लगा। मुड़े के बार? इहाँ ते हम टोपी लगा ले है। आज तो टोपिया ऐसे उठा खा फेंक देबे, ले जा। फेंक देबे, समझा ना, टोपी टोपा वाला बड़का भा। बड़े बाबू बहन भैया जहाँ चली, लोबर लोबर बड़े बाबू, बड़े बाबू, बड़े बाबू के यही है, मेहरारू से लड़त हन घरे बैठ के, बड़ा बाबू होता तो ना। एकदम छछूनरे है का? छछूनर हम है, तू है या। के कहा के तो आवे खाए पिए दे, नहीं दे भाई, छछूनर लड़ाई शुरू कर दिए हो। खाना हुआ तोहर माई दे, तोहर बहन दे, हम न देबे। तू हमरे संगे जैसन करत है ना, आज बतावा, हम 15 साल से जे तोहरे संगे झेलत चली आवत है, आज के युग में और कौनो मेहर तोहरे संगे अच्छा, तो झेली? खाना जिन देते हैं, तो हमसे बोलबो मत करो। काहे ना बोलब हो? हमें सामान देवावा ना बोलत होसी, हमें इतना देवा बस। ये खाली एक एक है। हम कुछ ना देता, पेट खाली हो चाहे भरा हो, जहाँ जात हूँ आए भरती माई लोग, हाँ? आवता घर ता पेट खाली हो जाता। तू जावा करा। बिना भरे 10-10 जाबा संडासी में। तू जावा करा भर लो। ऐसन तैसन ना है तोहरे के नहीं है मनोमन करे वाला ना, हम सही है। अरे कम से कम आगे ना छोड़ दे, पीछे छोड़ देवा कर। ऐसे के छोड़, ताक करतब नहीं छोड़े गए, बहुत छोड़े गए तो है। और ये वही फायदा है यार, जौन बोले ना वो अरे तो ये क्या है कि अभी इतना हम कुछ सुने बावजूद भी औरत एक के देवी के रूप होते ना, तब मारे होत कहीं मुँह का खून फेंक दे होत। समझू? मार दे बा, देवी एक रूप रहे हम। एक तो ना बोले कब्बे तो चढ़त चली जात हो उनसे। कहाँ चढ़त चली गए? अब आ तोहर माई देखी तो छौछियाती, तोहरे माई से कहे हमें कह देवा दे। कथी ना रे, बिट्टी के भाई खे काने में देख बा, बिट्टी बिना उनका देखा देवा, हमें नहीं दिखात पता माई वैसे ही काहे बा। कहो? माई काहे ना कहा, वो वैसे ही हैं। वो वैसे हैं। जैसे माई वैसे बेटवा। नहीं, तोहार माई सही है ना? हमार माई सही है। हाँ, दुनिया में। हमारे माई ऐसे रहा इतना हमें दे के दहेज दे घर और बनवाई दे। तब तो जाते थे और ले ले तू जा। जाके और मांग लिया। हाँ, जा मोबाइल था। मांग लिया, मांग लिया। ये ललचाइए वाला काम किया। जा गिल्ट भाई मांग लिया बताएं। ऐसे कैसे कहा था? भाई, अपने माई से कल हमरे चैन बनवाई के वो हम चाहत है। हाँ, वो चाहबे करबा। तोरा माई ये पूछ ले। सिखाई यहाँ दूसरे खाए बिना आपन तो देबा ना। तोरा माई पूछ ले कि अरे बिटिया, ते हर महीने पासे का करत है, पूछ लेंगे वो। तो समझ हमरे किस्मत जरा रहा तोहरे संगे आवे बिना ना। जर ते हमार के बात है, आज मालूम नहीं होई के बात। सही विश्वास करे ना, अगर हम तोहे देखो तो हम बिया पक्का नहीं है जाई। क्यों रे? जाए के हमरे माई से पूछ लू, हम खुदे दोषी नहीं करत रहे, समझू? तोहर माई और तू हाँ, आया, हाँ। बड़ी निक भाई। होत ना रे बिया, कैसा जना होई गया। हाँ, हम तू ही ताऊ हमार बिया का उपकार कर दे हो। उपकार कर दे है। हम बढ़िया घरे गए हो तो स्टैंडर्ड से रही, टाइस चोइस पे डोली तोली रच के हमारे साड़ी माटी न लागत। यही आए तो हमार ज्यादा बोलू जिन, कम से कम गिन तुम्हें लगे 50 साड़ी होए, और कहबो हम कुल उठाई ले पटक देनी। हाँ, देखाई दे 50 साड़ी। एक है, उबे नहीं करे, 50 साड़ी है। लिया देखाई दे तू, लिया देखाई तनी। बक्सा खोलवा दे भाई। हाँ, खोलवाई दे तनी। अबे का समझा गिने, 13 साड़ी तो डारा टांगे है और पेटी में रखे हो 10-12 साड़ी बे, और अटैची में रखे हो। हाँ, तोहर कमाई टांगे है, तोहर कमाई है, हाँ? तोहर कमाई है। ये देख तुम। नैहरे कमाई है, कुल नैहरे के हमरे मिला बाटे। जब कुल नैहरे पहुँचे, हमसे का मांगत हो तो? केथा बिन मार भतार बन गया, केथा बिन बन गया, ना मांगे तोसी। जैसे वो लोगवा मांगे हो। सब मनसेधू हन, अपने मेहरारू बिना कास का दे जब तोरे अबो लज्जा ना आवता, कुल साड़ी हम खरीदे, तोहार भौजाई दे हैं, अरे जा उसे वो मांग ले। अरे राम रे, अब पा कमई झूठ बोला, कमई झूठ बोला कर। हमें तकलीफ ना होए, देख हमें बता दो भौजाई के, वही अरे राम रे। दे रे चूड़ी पता न कहाँ दे के आवत हो। हाँ, तो चला तब देवाई दे ना, देत है ना, तो काहे किचकिच करे है? प्यार से ये कहे तो हाँ, चलो महीने देवा ना देवाऊ हम। कैसे ना देवाऊ बा? कैसे ना देवाऊ बा? हर महीने का रोज मांगब, रोज देबा तू। उन्हें ससुरा हम जाना है, एक महीना में, एक साल में एक कपड़ा ना लेते, तो हम कम से कम 50 साड़ी हर साल खरीद देते हैं। अरे जरूरी थोड़ो बता, सौ सिंगा तो है के देखे। और तुम कहा था जो ना कि हमें का दे तू? का देत है, कुछ नहीं दिए है। अगर 50 साड़ी कीमत अगर 400 समझबू ना, तब वो 20,000 रुपया होए, 20,000 रुपया कौन साड़ी के ले मोबाइल के दा रच के हमें। आपन ले ले। रच के दा, हम देत है, दा। दा रच के। का करेगी? दा, ये देख। नहीं, हम बताइए का करेगी? यही तनी फोटो ये देख ला। अपने मोबाइल में फोटो देख ला। अब भाई हम लेके आवत है ना। जा, अपन ले ले जा। हाँ, लेके लेबे करा। तोहरे भरोसे आई, अब तोहरे बतावत है। हमार मोबाइल मिलत ना, इंदा रच के हम फोन लगाई, आज के आज हम तोहरे घरे चल जाए, तोहर जीव छूट जाए, ना तोसी मांगब, ना तो कुछ चाहे मैं, ना रहब, ना का बात होए, दा। लौट ना आउबे? नहीं, नहीं, एकदम मोबाइल हमें। तब हम बतावत है ना। कहाँ लगाबू? तोसे का मतलब बाटे? तोरे सतरह पटाए है क्या हम? तब जात हो ना फिर, तब जात हो। हेलो, हाँ, घंटी जाता है। हाँ मम्मी, कहा थी ना, ये हमें बहुत रोज रोज मारत है मम्मी। आवा, हमें तू ले आए। हाँ, ले आए, मिठाई खियाई दे। हमें बहुत तकलीफ बा ये ससुरे में। क्यों रे? हम तो पड़ोसी के बताए रहा, तब बियाह गई तू। हाँ, कइ ली हम बियाह। एको मानू जी, कुल नकल रोवत थोड़ी बा, नकल बनाए बाटे। मारे हन मम्मी, चूड़ी सूड़ी कुल आते फोड़ दिए हन। ऐसे तो चला जा। आ मम्मी, आ। नहीं मम्मी, कहत रहे ना। अरे अम्मी, का बताई तोसी। चला अम्मी, बाद में करब ना, ठीक बा। क्यों रे? कली कौन मनसेधू मिलान, बतावा, हमें छोड़ के चला गए। आजकल के फैशन देख, कितना उनका मनसेधू लियाई देते, उनका मनसेधू कहीं हमार मनसेधू यही गिफ्ट दे रहा है, यही मनसेधू हमारे यही गिफ्ट दे रहा है। हमार मनसेधू ना कबो झूठो को ना एक टफियो ना दे, इसके ला तू गिफ्ट ले ले। कदर कौन मनसेधू हैं जो ना हुए। राय दे, अब मऊ चलता ही ना, अब चलते मऊ तान के सोई। मने मम्मी वो सब कह दिए कि जवन हो का बताई। जाए दे भाई, अपन मनसेधू अपने ही होते। मम्मी से कहे, मम्मी हमार कुछ नहीं बोले। अब वो नहीं मनाई, वो नहीं मनाई, जैसे कहीं वैसे ही रहे, चलता ही। देखी कहाँ गए, पानी उनी दे दी।